केहू के ना याद है, केहू के ना याद है। दादा, दादा रे दादा, अब हम घर नाहीं जाबे। दादा रे दादा, अब नाहीं जाबे बहिनी, अब नाहीं जाब घरे। केहू के ना याद है, केहू के ना याद है, हमसे केहू नाहीं मोहात है, केहू नाहीं मोहात है। अब घरे नाहीं जाबे दादा, अब यहीं रहबे हम, अब यहीं रहबे हम, घरे जाबे ना। केहू के ना याद है आज कौन दिन हुए, केहू के ना याद है दादा, अब नाहीं जाबे घरे वरे। केहू के ना याद है हमार दिन आज का हुए, आज कौन दिन हुए, आज कौन दिन, आज कौन खास दिन हुए, केहू के ना याद है दादा रे बाप, बहिनी लोग, केहू के ना याद है आज कौन खास दिन हुए। अब हम नाहीं जाए सकिथन दादा रे बाप, आज खास दिन कौन चीज हुए, केहू के यहाँ पता नहीं। हमरे बुढ़िया कहिया तक नाहीं पता, मने बुढ़िया यस सन पाती ही, यस नाहीं जानत ही दादा रे दादा कि आज कौनो खास दिन हुए, यस केहू नाहीं जानत है दादा रे दादा। न ललका दखिनहिया पता है कि आज कौनो खास दिन हुए। ये तू दखिनहा ललका, जब तुम्हें हमार खास दिन हमार नाहीं पता है, तो कैसन सखी हो तू दखिनहा ललका? हमार केहू खास दिन पता ना है बहिनी लोग, भैया लोग, कि आज कौन खास दिन हुए। हम का कही, ये सब हमें मोहात ना है, हमार बुढ़ियो नहीं मोहाती बहिनी। अब का करी हम, हमार वो एकदम से पूरा बिलाए गा बहिनी। दादा रे दादा, ये हमार केहू खास दिन आज पता नाहीं है कि आज कौनो खास दिन हुए। ये सब सबका वो होई गा है दादा रे बाप, ये हम ये सब करे लाग है, ये सब ना करो बाबू, हम ना रह पइबे। ये हम ये अगर हमरे सथवा करबो तो ये सब हमारे खास दिन केहू नाहीं पता है बहिनी भैया लोग। आपो लोग कहिया नाहीं पता है हमार आज खास कौन दिन हुए भाई लोग, आपो लोग कहिया तो पता हुए चाहे। और यस दखिनहा ललका कहिया नाहीं पता, ना हमरे बुढ़िया पता रे दादा। हाँ, ललको दखिनहा बहिनी लोग धोखा दे दीनी हम। इन्हों दोनों जनी ललका दखिनहा दोनों जनी में धोखा दे दीनी। हमार खास दिन यस नाहीं पता हुए चाहिए इन्हें दोनों जन का। अरे यस तो पता हो जाए चाहिए कि हमार कौन आज खास दिन हुए। अरे बहिनी, यस नाहीं हुए सहने सबका। अरे ये का करत ही बाबू, सबके मोटका जिज्जी, ये का करत ही? ये बेटऊ तरह काहे इतना दुखी देखात ही? बहुत दुखी देखात ही, का बात है यार? चला जा कलुआ, चला जा। तोका कुछ याद है आज? आज कौन दिन हुए? कौन दिन हुए कलुआ? कुछ मालूम है कुछ तोका? आज कौन दिन हुए? आज कुछ खास दिन नहीं तोका जाना मिलत है कि आज कोनो खास दिन हुए? खास दिन? आज कौन खास दिन हुए? आज तो बीफे हुए और कौन खास दिन हुए? मोटका जिज्जी सबके आज कौन खास दिन हुए? तुम्हें कौन खास दिन आज लागत है? हमें तो यह लागत है कि आज बीफे हुआ और का हुए? बीफे कौन खास दिन होत है? जाई थन ललका दखिनहा के बुलाए लेके आई थन, तब तोहार कुल होई। के जाने का तुम्हें आज होई गया है, पता नहीं चलत है। तू चला जाओ कलुओ, चला जाओ, तुम्हें कौन खास दिन आज पता रही कि आज कौन खास दिन होत है? हर साल हम कौन खास दिन नहाते हैं? एक ठो हमार कौन खास दिन नहाते हैं? आज कोनो खास दिन नहीं होता। जाके ललका दखिनहा के हम पूछो ही कौन खास दिन हुए। एकदम से हमार बुढ़ियो उढ़ियो ना जानत है, न हमार बुढ़वे जानत है, और हाँ झिनको बप्पो नहीं जानत है कि आज कौन खास दिन हुए। ये समय इन्हें सबका पता है। ठीक है, तो हम जाई थे ना, और को जाई थे ललका दखिनहा के बताई थे, झिनको बप्पो बताई थे और को। गए, कलुओ चला गए, उहू के नहीं मालूम है, कलुओ कहे कि आज कौन खास दिन हुए, ये समय सबका मालूम है कि हमारा आज कौन खास दिन हुए। हाय रे दादा, बाप रे दादा, ये हमार खास दिन केहू के नहीं पता, ये सब होई गया है, कलुओ के नहीं पता है कि आज कौन खास दिन हुए, ये से वो होई गए। हाय रे दादा, बहिनी लोग, का करी हम भैया लोग। अरे का हो मोटका जिज्जी, बड़की जिज्जी, कितना दुखी काहे देखात हो? काहे का आज दुखी हो? इतना जिज्जी आज काहे दुखी होई गई हो? ओ हाँ जिज्जी, इतना काहे दुखी देखात हो? हमरे सुबह से हेरी तक तुम्हें देखात नाहीं हो। कलुआ है बताई से कि वहीं पेड़ों की तरफ काहे पता नहीं काहे दुखी, ना तो हमरे सब आए हैं हेरे। अब का कही तुम्हें, बनवारी भैया हेरत हैं, झिनको बप्पा उन्हों पता नहीं कहाँ रह गया है। तोरन के आज कोनो खास दिन नहीं पता है का? ललका दखिनहिया, तोरन के कोनो खास दिन नहीं पता है? ये तोरे होई गई हो। आज कौन दिन हो कुछ मालूम है तोरन कहिया कि हमें सिर्फ आयो बोलो ही, मेरे कुछ मालूम है। आज इस खास दिन हुए हमें नहीं तोरन का मालूम है। दादा रे दादा, तोरन के इस खास दिन हमार नहीं मालूम है। खास दिन? आज हाँ जानी तो है ना, आज कोनो खास दिन तो है, आज खास दिन तो ये है। एकदम हम तो जानते हैं ना आज कौन दिन हुए। अरे सही दखिनहिया, तो का मालूम है? बताओ, बताओ, जल्दी बताओ, हमार जियरा तो एकदम होए लाग है। बताओ आज कौन दिन हुए हमार खास, कौन दिन हुए? बताओ जल्दी बताओ, जल्दी बताओ, हमार तो लिया होए लाग है, हमार जियरा कुछ कुछ एकदम होए लाग है। बताओ जल्दी बताओ। अरे जिज्जी, आज बीफे हुआ और कौन दिन हुए? इन्हें कौन बड़ी बात है? ये खास, इन्हें कौन खास दिन हुए? हमें तो नहीं लगे कि खास दिन का लागत है। तू दखिनहियो, यस तुहे नहीं मालूम है कि आज कौन खास दिन हुए, यस दादा नहीं मालूम है। हम तो एकदम से वो कह ढारी हूँ, एकदम तू ललको, तू नहीं मालूम है कि आज कौन खास दिन हुए। कौन खास दिन हुए जिज्जी? हमहू के ये बीफे लागत है, अबे बीफे कौन खास दिन, हमें तो नहीं लागत है। अरे मोटकी तो यह का करत है, सुबह रोज तो काम हेरी थन कचराई गई, एकदम हेरे थे, कलुआ बताइस कि वह पेड़वा तरह ही, तब ये मिली ही यहाँ है। कहाँ ते रही है, ते देखात ना है, का बात है, एकदम से हैरान नहीं का? का करे हम ये रथो, कुछ मालूम हो आज कौन दिन हुए? आज कौन दिन हुए? कुछ खास दिन हुए? कुछ मालूम है तोरन कहिया? कुछ मालूम है? बताओ ई। खास दिन? आज कौन खास दिन हुए? लागत है तोरे लगाए के बतुआ पड़ी तो से, एकदम से तोरा कुछ मालूम नहीं है। बताओ अब कौन खास दिन हुए तोरा? आज कौन खास दिन हुए? तो कहने मालूम कौन खास दिन आज हुए? हमें तो नहीं लागत है कौन खास दिन आज हुए। जाओ तू झिनकू के बप्पा, यस तुहे नहीं मालूम है कि आज कौन खास दिन हुए। अरे दादा, अरे मोरी माई, ये तो ललका दखिनहिया, तुहन का यस नहीं मालूम है कि आज कौनो खास दिन हुए। तुहू नहीं मालूम है झिनकू के बप्पा, यस तू रहि गा हो। यस हमार खास दिन कौनो नहीं पता है कि आज कौन खास दिन हुए। यस तोहरन के होइ गा है, दशहरा तोहरन के मिट तो नाई गा एकदम से, काव कही बहिनी लोग। अरे बहिनी भैया लोग, आपो लोग का ना याद है यस? खास दिन? कौन खास दिन हुए? आज बीफे तो हुए, बीफे कौन खास दिन हुए? बीफो के कौनो खास दिन आथे का? अब बीफे के तो खास दिन कौनो लागत हो तो बताओ। अब तुहैं इहो नहीं मालूम है, इहो बतावे पड़ी कि कौन खास दिन हुए? ललका दखिनहा, तोहन का नहीं मालूम है हो, नहीं मालूम है? यस खास दिन तो बतावे पड़ी झिनकू के बप्पा। का कही जिज्जी, कौन खास दिन? हमें तो नहीं लागत है, बिफइये हमको लागत है, और कौन खास दिन हुए नहीं? ऐसे नहीं मालूम रही, ऐसे नहीं मालूम रही कि आज कौन खास दिन हुए। ठीक है, ठीक है बाबू भैया लोग, ठीक है, तुम्हें यस नहीं मालूम है। अरे बहिनी भैया लोग, आप लोगन के नहीं मालूम है कि आज कौन खास दिन हुए? आज मोटका जिज्जी के बर्थडे हुए, उनके बर्थडे हुए, तब्बे इतना कहा थी ऐसे। कहो ललका, ऐसे बर्थडे तो हुए। अरे हाँ बहिनी भैया लोग, आज मोटका जिज्जी के जन्मदिन हुए, तब्बे ये वो कहा थी ऐसे नहीं हुए। और कुल पार्टी वार्टी केक कोक कइके रखा है एकदम से, बस इन्हें सरप्राइज ये इकट्ठी रखे हम, ठीक है, यही ना जाते। ए मोटकी, याद आवा, याद आवा, याद आवा, आज कौन खास दिन हुए तुअर, याद आवा भी है, याद आवा। का करी तुअर, हम भुलान नहीं एकदम से। सही याद है कि झिनकू बप्पा? बताओ, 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 कौन खास दिन है हमारा? आज कौन खास दिन है? बताओ जल्दी, बताओ जल्दी। अरे सावन नहीं लागे वाला है, बस जल्दी लागे वाला, ये तो हुए खास दिन, और कौन खास दिन हुए तोका मोटकी? ये तो खास दिन लागत है हमें। ठीक है, ठीक है, तोहरन का नहीं मालूम है ना? ठीक है, बताई, तोहरन का यस नहीं मालूम है हमार दिन, आज कौन खास दिन हुए बाबू, ठीक है। अरे हे झिनकू बप्पा, झिनकू बप्पा हो, बताई ना देतू कि बर्थडे है उनके, सरप्राइज दे कथी। हाँ हो, बताई दे, बताई दे झिनकू बप्पा, तब तो उनके लिए ठीक रही। सरप्राइज कब देबो? अरे तोरे दोनों छुपान ना हो, दी थे उन्हें कही के सरप्राइज कथी रखिया ना, और का होई ना था। चलो एक लइके। अच्छा हे मोटकी, चल चल, ओकरे बाद फिर तो कुछ काम है, घरा कुछ काम है, चल कमवा कइ ले, ओकरे बाद फिर ते आओ ते बैठ, ओकरे बाद कुछ नहीं रुकबे, चल। कहाँ चली? हम नहीं जाबे, कहूँ नहीं जाबे। हमार केहू का आज खास दिन नहीं पता है, हम नहीं जाबे, कहूँ नहीं जाबे, का जान लियो। ते अब चाहे जा चाहे ना जा, अब हमार कमवा सुन ले, ओकरे बाद फिर चल, ओकरे बाद फिर चले आए, ओकरे बाद फिर कुछ नहीं कहबे तोका, हमार कमवा चल सुन ले, हमार अर्जेंटी है। हम नहीं जाबे पीबे, जब तोहन का हमन खास दिन नहीं पता है तो हम नहीं जाबे पीबे, जाओ। पहले चल कमवा सुन ले, ओकरे बाद फिर तोका बताई देबे खास दिन कौन सा खास दिन है, बताए अपना, अपने बताई दिए, हमरे को पर नहीं रुकबे। हम का बताई, हम का खास दिन बताई? चलो सुन ली था कमवा, अब ओकरे बाद फिर हम बुलायो ना आज के बाद तोरे, हम चली आइबे। हाँ चल ठीक है। अहि रे मोरी मैया, यही नियर तोरे हमें सरप्राइज दिया हा कि हमें एकदम से पकड़ के एकदम रवाए रे भाई के। अब यही नियर तोरे सरप्राइज दे दियो कि हम एकदम से ओ होई के दादा रे बाप, यही नियर सरप्राइज का बताई अब दादा रे बाप। दखिनहा, ललका, तू यस नहीं बताई हमें, लेकिन का हो सरप्राइज का मतलब वो लेकिन नहीं रह जाता है कि नहीं? हाँ बहिनी भैया लोग, मिल गया हमें सरप्राइज, तोरे भैया लोग बहुत बढ़िया दियो। अरे सरप्राइज का मतलब का रह जाता है जब हमरे घर बताई दिए थे ना? अब हाँ, बड्डैया हमहू के मालूम रहता है, लेकिन हम बतावत नहीं रहे ना। आ ये मोटका जिज्जी, हमहू के मालूम रहा, बस तुम्हें सरप्राइज दिया चाहत रहे ना। हमहू के मालूम रहा मोटका जिज्जी, तब नहीं बतावत रहे हमरे, सरप्राइज दिया चाहत रहे ना तुम्हें। ये तो ललका दखिनहा हमें पकड़ के एकदम मुंह के ढायू, लेकिन कोनो बात नहीं, सरप्राइज का मतलब वो लेकिन का रह जाता है, वो तोहरो उनका बतिया सही है, ठीक है। अब आज तोहरे हमें बड़ा खुश कर दियो, बहुत खुश कर दियो हमार बर्थडे मनाई के। अरे मोटकी, तोका नहीं मालूम है कि तोर बर्थडे हर साल ये मनाई जात है, है कि नहीं? अरे वो तो मालूम है कि मनाई जात है, हाँ। अरे बड़की जिज्जी, के कौन महिया मोमबत्तिया बुझाई जात होगा, मोमबत्तिया बुझाओ ही, ओका मोमबत्तिया बुझाओ ही, तब तो होई। अरे हाँ, हाँ, बुझाई तो, बुझाई तो। तोरे को गिफ्टिया लाई हो कि नहीं, गिफ्टिया लाई हो? अरे गिफ्टिया लाई हो कि नहीं? अरे बुढ़ऊ बाबा ला हो कि नहीं? गिफ्टिया उफ्टिया सब ला हो बाबू, गिफ्टिया उफ्टिया ललका दखिनहा लाई हो? अरे हाँ, हाँ, बड़की जिज्जी ला हम गिफ्टिया तुम्हें कत्थी। हाँ, हाँ, जिज्जी, हमहू लेके आया है। बुढ़ऊ बाबा तू लेके आओ गिफ्टिया हमें कत्थी, गिफ्टिया का करो? अरे बच्चा, हम का करे लेके आन, हम कहाँ से लेके आई गिफ्टिया बच्चा? ओकरे बाद फिर का करबो, केकवा काटो और हम चपर चपर एकदम खाई बच्चा। और गिफ्टिया बाद में लई लिहू, देखा जाई गिफ्टिया। अरे ठीक है बाबा, कोनो बात नहीं, बाद में दे दो गिफ्टिया, बस हमें आशीर्वाद दिए रहो, गिफ्ट पिट के चिंता बनाई है। अब हमार केकवा ये कटाई दियो, अब कई बात अपन आशीर्वाद बनाए रखे है, हमें बहुत बड़ी बात है। अब कलुआ ते कुछ नहीं लाए है, कलुआ? अब हम का लाई, हम का लावे लायक है, हमें तो नहीं समझ में आता, हम कहें कि हटाओ, का लेके जाई कुल। Happy birthday to you, happy birthday बड़की जिज्जी। Happy birthday to you, happy birthday. Happy birthday. अरे thank you, thank you, thank you, thank you सभी कहिया, thank you, thank you. बहुत बहुत thank you भैया लोग को कहिया, आपो लोग कहिया thank you, thank you. हमार बर्थडे मनावे कत्थी भैया लोग कहिया thank you, सबका thank you. अब भैया लोग चैनल सब्सक्राइब कर लियो। तो thank you सभी कहिया, I love you, जय हिंद भैया लोग, thank you.